मैं हूं जानिसार और आप देख रहे हैं जानिसार पोएट्री पर अवधी कविताएं। तो दोस्तों, इंतज़ार की घड़ियां ख़त्म और आपकी उधारी वाली कविता का नवा पार्ट आ चुका है। आप लोगों को बहुत बहुत बधाई, मुबारकबाद। आपने इस कविता को इतना पसंद किया, इतना देखा और इतना सुना और इतनी इसकी मांग है कि आप लोग दूसरी कविता सुनते ही नहीं हैं। तो अब देर किस बात की, चलिए शुरू करते हैं। और अगर आपने हमारे चैनल को अभी सब्सक्राइब नहीं किया है तो हमारे चैनल को ज़रूर सब्सक्राइब कर लें। अब भूख नाय लाग सबेरे से, और छिन छिन पर पियास लागत है। चाहे जौन सोचित है भइया, दिमागे मुंगरवे नाचत है। मोबाइल जलाइ के देखा पल्ला बंद रहै, जोर से अम्मा अम्मा गोहरावा, और दुइ चार चक्कर गोहराए नाय खुला पल्ला, तब जंजीर जोर से हम अपन खड़बड़ावा। और कुछ देर बाद खोले खातिर पल्ला मेहरुआ हमार आई, साथे अपने उजेर खातिर लालटेन एक ऊ लाई। और लालटेन लइके ऊके हाथे से हम तरुआहे मा खटिया गिराए दीन, ससुर और उनके सासिन का वही खटिया पर बैठाए दीन। और फिर गयन घर के अंदर, देखा अम्मा हमार लेटी रोवें। भइया, फिर गयन घर के अंदर, देखा अम्मा हमार लेटी रोवें। हम गोहरावा अम्मा, अम्मा, अम्मा हमसे कुछ ना बोलें। हम कहा कि चुपाए रहो अम्मा, सबेरे बप्पा घर का आइ जइहैं। हम कहा कि चुपाए रहो अम्मा, सबेरेन बप्पा घर का आइ जइहैं, और सूद बियाज समेत पैसा अपन काल्हे मुंगरे से पाइ जइहैं। वह कहिन कि भइया, जौन कब्भो नाय भवा रहा, ऊ आज होइ गवा। कब्भो ई द्वारे पुलिस आए नाय रही, तोहरेन जाति पुलिस वाला तोरे बाप का थाने लइ गवा। जौ तू मुंगरे का रुपया न देतिउ तो काहे आज थाना पुलिस आइ जात, और काहे घर बिलात हमार, काहे बाप तुहार आज जेल जात। और तुहिन रहेउ एक धन्ना सेठ, अम्मा कहिन कि तुहिन रहेउ एक धन्ना सेठ, बन गयो बड़कवा हरिश्चंद्र, तोहरेन जाति लल्लू आज बाप तुहार हैं थाने में बंद। खूब उधार देउ पैसा और सबके काम बनाओ, तके अपने पैसा मांगो जब तब थाना चौकी तू जाओ। अम्मा बोली, सुन लो लल्लू कान खोल के, जौ बप्पा तुहार वापस ना अइहैं तो घर वाले सब हमका परसों सबेरे मरा हियाँ पइहैं। और एक तो थाने के चिंता भइया, एक तो थाने के चिंता भइया, और दोसर सबेरे के भूखे प्यासे। सुन के अम्मा के बात हम होइगेन बहुत रुआसे, हम होइगेन बहुत रुआसे। कहा कि अम्मा जू थोर ना करो, काल बप्पा का हम छोड़ाए लेब। और आज कसम खाइत है तोहार, अब जिंदगी में कोई के पैसा उधार ना देब, अब जिंदगी में कोई के पैसा उधार ना देब। तौले मेहरुआ कहिस हमसे, जब आए रहे तो सब्जी वब्जी ले आवे के चाही, बप्पा हमरे हैं साथे, फोने पे तुहें बतावे के चाही। हम जाना अभी तक नाय आयो, सभे बप्पा वापस चले गए होइहैं, पहुँच गए होइहैं, वह अपने घर का खाना पानी हुएँ खइहैं। अच्छा तो हम चढ़ाई दी दाल भात और तू जाए के कहूँ से सब्जी ले आओ, भेजवाए देओ कुछ दूध दही, छोटके काका के जाओ कह आओ। हम कहा कि दिन भर मरे हन थाने पर, अब हम कहूँ न जइबे, और तू बनाओ फट से दाल भात, हम काका के हियाँ से दहियो मांग के लइबे। अतना सुन के ऊ बिगड़ गए, हमें उल्टा सीध सुनावे लाग। करम फूट रहा जो तोहरे घर लल्लू से बिहाव भवा हमार, ऊ हमका लल्लू लाल बतावे लाग। कहिस, जब हम मांगा झुमकी खातिर तू से रुपया, तू 5 साल से हमका चवन्नियो नाय दिहो, और लइगो मुंगरवा का हमरे चोरी से 20,000 तू पूरे सौंप दिहो। बोली कि रुपया तो रुपये रहिगा, मोटरसाइकिलो तू तुरवाई लिहो, और बड़े चतुर बनत रहो तू, बप्पा का अपने जेल पहुँचाए दिहो। और जो हम जानित सच्चिउ लल्लू हो, तो तूसे बिहाव कब्भो न करित। कहिस कि जो हम जानित तू सच्चिउ लल्लू हो, तो तूसे कब्भो हम बिहाव न करित, चाहे जिंदगी भर घरे अपने हम कुंवारे बैठ रहित। लेकिन अब का बताई मौसी हमरे हमका हियाँ फंसाए दिहिन, तोहरे घर चूतिया और लिद्दड़ के साथे बिहाव हमार कराए दिहिन। यह मेर मेहरुआ के मुँह से सुन के भइया खून हमार सब खौल उठा। और ईका मार डारी या खुदे मर जाई, आज तौले काका के लड़िका द्वारे बोल उठा। कहिस कि सुनो लल्लू दादा, निकरो द्वारे, देखो फेरन दादा आए हैं, अपने साथे वह करिया मुंसियों का साथे लाए हैं। कहिन ही जाओ बुलाए लाओ लल्लू का, उनसे कुछ जरूरी बात बतावे क है, लड़ाई भिड़ाई में कुछ नाई है रखा, ई लल्लू का समझावे क है। हम कहा जाइत है हम बाहर, हम कहा जाइत है हम बाहर, मनोहर तू भौजी के मदद कराओ, और जैसे तैयार होए खाना पहुनन का बुलाए खवाओ। अतना बताई के बाहर निकरेन, द्वारे मुंशी और फेरन का पावा, और कई के उनसे दुआ पैलगी उनका खटिया पर बैठावा। अब चार आदमी पहुना और दुइवें, और हमहू के लइके आदमी कुल रहें सात। पहिले तो भई हर वहर के, फिर शुरू होइ गई बात। करिया मुंशी बोले, लल्लू भइया, जब हम दुपहरिया में खेते से आयन और गयन ढाबली पर जब मोटे के, तब हम ई सब मामला जान पायन। आए रहन वतनिन जुनिया पर यहर कोई देखावा नाय, ढूंढवावा तोरे काका के लौंडन कइहाँ तो उन्हों कहूँ भेटाने नाय। तू तो जनते हो लल्लू भइया, अब ज्यादा कहाँ हम चल पाइत है। और तू तो जनते हो लल्लू भैया, अब ज्यादा कहाँ हम चल पाइत है, जब तक नाय मिलत है कोई दूसरिया, कहूँ ना आइत जाइत है। बहुत दुख है हमें जब से सुन पावा कि बाप का तोहरे पुलिस पकड़ लइ गए और घर भरेन कइहाँ पकड़े खत्ती पुलिस है कहि गए। और दुनिया भरे क है 420 मंगरुआ लल्लू भैया, तुहें कहाँ भेटाई गवा? तू तो सुना किहे हो एमए बीए, फिर तुहें उ चूतिया कैसे बनाई गवा? अभी तेउर से तो होए मुंगरवा जीसे बेचिस भैंस, वही का चोरी में लिखाई दिहिस। और भैंसियो पाइगा वापस अपन, और नटन कइहाँ जाए के थाने में फंसाए दिहिस। भैंस के भैंस अपन बांधे और नटन का थाने में अस फंसाइस, और लिहिस नटन से उल्टे 20,000, तब जाए के सुल्ला उ लगाइस। हेरन दादा बोले, और भूल गयो लल्लू, ई बिहाये में बहराइच से एक बस बंधाइस रहा, और फिर कौनो मेर द्वारे कइके अपने मारपीट उका बिना पैसा दिहे हियस भगाइस रहा। और हम तो कहित है भैया लल्लू, यह से जवार मा कोई नाई है बड़ा बेईमान, और करे दिन भर ई हेर फेर और बघारत है कस झूठी शान। फिर करिया मुंशी बोले, लल्लू भैया, अब्बे हमें मुंगरवा दुकनिया पर भेटान रहा, अपने काने से सुना लल्लू भैया, तोरे ऊपर बहुत बेड़ान रहा। कहत रहा कि अभी पकड़ावा है लल्लू के बप्पा कइहाँ, अब काल लल्लू का पकड़ैबे, हमसे बाझे हैं भर पइहें, अब काल बहराइच जेल उनका हम पहुँचैबे। अब खाली जेले तक न छोड़ब इनका, कइके पैरवी सजा इनका देवैबे। और का सोच के ये हाथ उठाइन हे मोंगरे पइहाँ, इनका और इनके बाप कइहाँ हम देखैबे। फिर फेरन दादा बोले, कहत रहा मुंगरवा कि कूदें चाहे जतना लल्लू हमार, वह कुछ ना कह पइहें, और जेल तो जइहें वह घाता मइहाँ, और पैसा वापस अब ना पइहें। और लल्लू कूदत हैं प्रधान के बल पर, और प्रधानो कुछ ना कह पइहें, और ज्यादा बोलिहें बिच्चम प्रधान, तो प्रधानो काल हमसे भर पइहें। कहत रहा मुंगरवा नीचे से ऊपर तक थाने मइहाँ हम सबका पैसा खवाए दीन है, और ये हियाँ प्रधान का पकड़े घूमत हैं लल्लू, हम हुआँ विधायक से फोन कराए दीन है, हम हुआँ विधायक से फोन कराए दीन है। फिर करिया मुंशी बोले हमसे कि हम तो कहित है लल्लू भैया मान जाओ, और जेल ओल जाए से अच्छा दोनों जने हिये सुल्ला होइ जाओ। फेरन दादा बोले कि लल्लू जो कहूँ चालान वालान होइ जाई तो 20-25 हजार कोर्ट कचहरी में लाग जाई, और सभे चले जइहो जेल जब, तो मेहरुआ तोहार पैरवी करे अकेले कहाँ जाई? फिर फेरन दादा हमसे बोले, लल्लू भैया हमार मानो तो मामला हिये बैठाए ल्यो, और पैसा गवा तो जाए द्यो, अब अपने बाप का जेल जाए से बचाए ल्यो। ई सब सुन के जू हमार भैया बहुते डराए लाग, बैठ रही द्वारे पर अपने आँखिम जेल देखाए लाग। अतना घबराई गेन कि सोची कोई सुल्ला हमें कराए दे, अतना घबराई गेन हम भैया कि सोची कोई सुल्ला हमें कराए दे, 20,000 जाए तो चली जाए, लेकिन हमरे बप्पा कइहाँ छोड़ाए दे। कहा जाइत रहा कि जोखन दादा, अब तुहिन सुल्ला कराए देओ, पैसा हम संतोष करित है, बप्पा का कौनो मेर छोड़ाए देओ। तौले देखा खांसत खांसत मुन्नन चच्चा आइ गए। दूरे से मुन्नन चच्चा लल्लू लल्लू कहि के हम्मे में गोहराइ गए। और जब सुनिन दोनों जने मुन्नन चच्चा के बोल तो बोले, बहुत रात होइगा, अब जाइत है। जब सुनिन दोनों जने मुन्नन चच्चा के बोल तो बोले, बहुत रात होइगा, अब जाइत है, भूलो पैसा हो सुल्ला, चलत चलत तुहें लल्लू समझाइत है। और यहर चले मुंशी और जोखन भैया, यहर चले मुंशी और जोखन, वहर से मुन्नन चच्चा आइ गए। खटिया पै से खड़े भये रहे दोनों जने, सामने चच्चा दोनों जन का पाइ गए। चच्चा पूछिन, कहाँ मुंशी आज यहर देखाई गयो? चच्चा पूछिन, कहाँ मुंशी आज यहर देखाई गयो? कौन बात लल्लू भैया कइहाँ दोनों जने समझाए गयो? करिया मुंशी और जोखन साथन बोले, भैया हमहू सभे कुछ सुन पाए हन, यही से भैया लल्लू ठिर हम हाल चाल ले खत्तिर आए हन। ऊ सब चले गए तो मुन्नन चच्चा बोले, ई दूनों मर्दुदवे तुहें का बतावत रहें? और रहें ई दूनों दिन भर मुंगरे के पैरवी मइहाँ, खाली तुहें हियाँ बकावत रहें। अब हम बहुत रोका, आंसू आंसू रोक नाय पावा, रोए रोए के ससुर के सामने चच्चा से दूनों जन के बात बतावा। चच्चा बोले, चुपाओ लल्लू, कुछ ना होई, जब तक हमहूँ और प्रधान जिंदा हन। हमरे रहते तू का लूट लिहिस मुंगरवा बच्चा, हम इसे बहुत शर्मिंदा हन। मुन्नन चच्चा बोले, पैरुख अब कमजोर पर गवा, जवान होइत तो मुंगरे के गोड़ हाथ हम तूर दीत, और यही जूता से मारत मारत उनका खोपड़ी उनके आज हम फोर दीत। और तू रोवत हो लल्लू जवान होई के, हम अस जवानी में उधम मचाइत रहा, जे बाझा उका मारा जरूर, हम चौकी थानक नाय डराइत रहा। या जब हमका रोवत देखिन ससुर हमार, बस उनके गुस्सा आइ गवा, वही गुस्सा मइहाँ मुंगरवा लाखन गारी हमरे ससुर से पाइ गवा। ससुर बोले, चुपाओ लल्लू, अब हम मोंगरे का बताइत है, सुबेरे 4 बजे वाली गाड़ी पकड़ के हम सीधे लखनऊ जाइत है। और हुआँ डीजीपी साहेब के घरे एक हमरे सार के लड़का खाना बनावत है। हुआँ डीजीपी साहेब के घरे हमरे सार के लड़िका खाना बनावत है, बड़े बड़े हाकिम हुक्काम कइहाँ उ अपने हाथे से खवावत है। परदेश भरे के डीआईजी, एसपी उका सभे पहिचानत हैं, उके बात कोई न टारी, उका सभे बहुत मानत हैं। और वही से हम 9-10 बजे तक सारा मामला बताए देबे। बस वैसे कहि के हम साहेब से बहराइच के एसपी साहेब का फोन कराए देबे। बस एसपी साहेब एसओ का कइ के फोन मामला सारा बताए देहैं और जुरते हरकत मा अइहैं एसओ साहेब और मोंगरे का पकड़ाए लेहैं। तौले काका के लड़िका आवा, बोला, "चलो सभे अब खाना खाओ।" हम कहा कि चच्चा तुहूँ खाए लेव हियें और आज रात का हियें सोए जाओ। चच्चा कहिन कि सोवे में कौनो बात नाई है, लेकिन भैया जो चोरवे जान पइहैं तो तनिको देर न लगइहैं, जुरते भैंसिया हमार खोल ले जइहैं। तब हेरब भैंस अपन थाने, हम कैसे जाए पइबे? तब तुहिन बताओ मोंगरे का कैसे काल हम थाने में सबक सिखइबे? जाओ तू सभे खाओ पियो लल्लू, हम खाए पी के घर से आए हन, सबेरे चलक है थाने 9 बजे, प्रधान और 10-15 जन से हम बताए आए हन। समझाए बताए के चले गए चच्चा और लइगन सबका खाना खवाए दीन। और हमहूँ लेटन द्वारे पर अपने और पहुनन कइहाँ हुएँ लेटाए दीन। और भैया तुहूँ लोग जिंदगी मा पैसा चाहे जतना कमायो, लेकिन आज बुरे वक्त खातिर एक दुई आदमी से व्यवहार जरूर बनायो। आज अगर ना होती मुन्नन चच्चा तो ऊ दूनों हमका अतना डरवाए देती और कई कई हियें तीन पाँच सुल्ला हमसे लगवाए लेती। लेकिन काल से मुन्नन चच्चा मामला मा हमरे भिड़े हैं, हम का लड़ पाइत अपन मामला जस मुन्नन चच्चा लड़े हैं। बेचारे भूखे प्यासे हमरे साथे काल्हे से वह यहर वहर जात हैं और जिसे हम नाय बतवाई पाइत है उसे मुन्नन चच्चा बतवात हैं। सोचते सोचत सोई गयन भैया और देखा हम ख्वाब। और ख्वाबे मा पहुँच गयन हम थाने, देखा उम्मा एसओ साहेब के रुआब। पकड़ि हमें पुलिस वाले हवालात मा डाय दिहिन, भेज दुई तीन पुलिस वालेन का, एसओ साहेब भैंस हमार खोलवाए लिहिन। तौले आवा एक सिपाही और रहा उ हट्ठा कट्ठा, और कौन होए लल्लुआ ससुर, पकड़ के मारिस हमका दुई पट्टा, और पट्टा परते आँखी खुल गए और हम उठ के बैठ गयन। पट्टा परते आँखी खुल गए और हम भैया खटिया उठ के बैठ गयन और उठावा खटिया के नीचे से पानी और लोटा भर पानी गटक लिहन। फिर मोबाइल जलाई के देखा, बजत रही रात के 2:30। सोचा हम अपने मन मा ससुर का जगाई कि ना जगाई। 3:30 बजे रही मैलानी गाड़ी, तो भैया हम ससुर का अपने जगाए दीन और चाय पानी बनावे खातिर मेहररुआ कइहाँ अपने गोहराए दीन। वैसे तो ऊ नाय उठत रही 7 बजे तक, लेकिन आज यक्के बोल मा उठ गए। अपने बप्पा का नाश्ता पानी करावे खातिर खुशी खुशी कामे मा जुट गए। सबका चाय पानी पियाई के चिलवरिया स्टेशन हम पहुँचाए दीन और टाइम से आई गए मैलानी गाड़ी और ससुर का अपने हम ठीक से ओमा बैठाए दीन। ससुर कहिन, "तू पहुँचो थाने, हम लखनऊ से जाए के फोन कराइत है और हमहूँ हन मिलिट्री के आदमी, अपन पावर अब्बे मुंगरे का देखाइत है कि पहिले आज कौनो मेर तुहें सबका हम थाने से छोड़वाए ली, बस कौनो दिन पकड़ के बहराइच मा मुंगरे का और मारत मारत गिराए दी।" वह वहर चले गए और यहर हम घरे चले आयन और लौट के देखा द्वारे अपने तो मुन्नन चच्चा का हम पायन। वह कहिन कि एक चक्कर तुहूँ चलो, प्रधान का चले खातिर बताए देओ और हियाँ झगड़ा बवाल न करिहें, अपने काका के लड़कन का समझाए देओ। और मारे कहत हैं मुंगरे कइहाँ तोरे चचेरे भाई सब, और जो गलती से ऊके ऊपर हाथ उठाए देहैं, तो एक तो मामला निपटा नाई है और दोसर मामला ई सभे बनाए देहैं। भाग के पहुँचेन प्रधान के द्वारे, वह मिल गए जुरते पाँव उनके हम पकड़ लीन। 8:45 बजे चलक है थाने, प्रधान का हम बताए दीन। प्रधान कहिन, "भैया लल्लू, अब तोहार मामला हम लइ लीन है, मुंगरे का उल्टे फंसक है, ई मामला मा हमहूँ थाने मा सबसे बताए दीन है।" कहिन प्रधान कि वैसे नाय हम 15 साल से हन ई गाँव के प्रधान, जे हमरे खातिर मरत है इलेक्शन मा, हमहूँ ऊके खातिर दइ दीत है अपन जान। और हाथ जोड़ के हम बोलेन, खिलाफत कीन प्रधान तोहार हम हन शर्मिंदा, और रहिबे अब तोहरेन साथे जब तक रहिबे अब हम जिंदा। प्रधान के द्वारे से लौट के फिर 10-15 आदमिन से और बताए दीन, 8 बजे तैयार होइके मिलो सभे हमरे द्वारे, ई सबका हम फिर से समझाए दीन। एक मोटरसाइकिल रही हमार और दुई मोटरसाइकिल दूसरे के मांग लीन और तीन तीन जने लदेन एक एक मोटरसाइकिल पर और टंकी पर सबके हम 100-100 रुपये के तेल डवाए दीन। और तीन जने बज गए हियाँ। चच्चा से कहा तू इनका टेम्पू से लाओ, लेकिन देर ना होए तनिको, पूरे 9 बजे पयागपुर थाने तू पहुँच जाओ। चच्चा कहिन इनका भेजो दूसरे के साथे, हम प्रधान के दौरे जाई, तीमा 9 बजे बजत बजत पूरे प्रधान का थाने हम कोनो मेर पहुँचाई, नहीं तो कहूँ कोई आए के प्रधान का यहाँ बुलाए ले जाई और तो बना बनावा अपन सब मामला भैया अब्बे बिलाई जाई। हम कहा ठीक है चच्चा, तू यहर जाओ, हम वहर है जाइत, इनका सबका कोनो मेर हम थाने हन पहुँचाइत। पूरे 9 बजे पहुँच गएन हम थाने और गेटे से पहलेन गाड़ी रोक दीन। और सुर सुखाइगा हमार भैया जब मुंशी जोखन और मोंगरे का साथे देख लीन, सुर सुखाइगा हमार भैया जब मुंशी जोखन और मोंगरे का साथे देख लीन। तो दोस्तों, आपको ये कविता कैसी लगी, कमेंट बॉक्स में ज़रूर बताइएगा। और आप लोग कहते हैं कि इस कविता को तुरंत ख़त्म कर दीजिए, तो बताइए कैसे ख़त्म कर दें? जब तक आपको पूरी बात नहीं बताएंगे तो इतना बताने का आनंद कहाँ रह जाएगा? तो आप लोग सुनते रहिए और देखते रहिए और हमारी कविताओं को शेयर भी करते रहिए और कमेंट ज़रूर करिए, इसमें क्या आपको अच्छा नहीं लग रहा है। आप सुझाव देते हैं तो हमको अच्छा लगता है। और अगली मुलाकात होगी किसी अगली कविता में।